का रे गबजुआ सारे, धँस न गइस तैं, उजहि न गइस, दायु तोहरे ऊपर बहराए परिहन नास भनहि के। बताओ, ओकरे बेचारे के साथे एतना बड़ा अत्याचार करत तोहरे तनिको भर डर नाई लाग, रत्तिउ भर नाई तू डेरान्यो, आय? बताओ है हमें। हम मर जाब, हम अब जिंदा नाई रहब, कौनो करमे हम जिंदा नाई रहब, हम मरब इनके नाव लइके, इनके नाव लिख के तब जाब, का बताए देइत है। ना, ना, खूंटी रुका रहा तू, यही लगा रे मर न जाओ, गलती तोहरौ है हमहन, ठीक है? अबहीं बातचीत चल रहा है, कौनो हल जब तक न निकल आवे तब तक मरा न जाओ नास बन के। हाँ, बैठ के दुनो जने संगरी गांजा पियत रहो, जब लड़िया भत तब नाई जाने रहा कि कहियो यह मेर के घटना घट जाई। हाँ, का जरूरत तुहैं पड़ी रही? जब तू नई नई मेहरारू आपन लइके आयो, तब मेहरारू धन दौलत ई सब लुकवा के राखे के चीज हुए। बलाय बलाय 10 ठो गंजेड़ी भंगेड़ी कहिया देखइबो तब ई कुल होई जाई। मरा जा, चुप ससुर। अरे तब काका, हम एमे नाई जाने ना ददई, एमे जाने होई तो हम बिदाई न कराए के लइके आई दादा। बताओ, खंभा चढ़ गए जाए के, तब कौनो मेर हमार गवन आए लइके आए, ई गबजुआ हमरे साथे बहुत गलत करी। गबजू, साफे साफ बताइ दो, इनका मेहरारू कहाँ है, तू का किहो ओकरे साथे? काहे किहो यह मेर के तू? गाँव भरे के रिस लाग है गबजू, तुहैं गाँव में रहै भर न दीन जाए, ये का बताइ दे एक बार। साफै साफ कबूल दियो, नाई तब जौनी मेर तू कबूलबो, तौनी मेर कबुलवावा जाई। भाई तबलदार काका, हमें दोषी न बनाओ भाई, हम कुछ नाई किया नाई। ये लइके गए रहे देखावे, इनका मेहररुआ देखेन है, बल्कि हम मुँह देखउआ दिहन है 200 रुपया। हम कुछ नाई किहन है काका, जबरदस्ती सब हमरे ऊपर न चढ़ बैठो भाई, इनके साथे बैठ के गांजा वांजा पी लियत रहन, बस खाली वहीं तक। और हम कुछ नाई किहन है ककुआ, मान ले बतिया हमार। नाई काका, ई झूठ बोलत बा। 200 रुपया के नोट दे रहा, वही नोटिया पे आपन नंबर लिखे रहा मोबाइल का। उ नोटिया हम पायन ककुआ, सारा करनी करतूत यही सारे के हुए, ई झूठ बोलत बा। अरे अब्बे मर जाब हम, अब्बे यही लगा रे। अरे रुका रहा, नास भनइ के, मर जाब, मर जाब। कौनो बटन लाग है मरे के, दबा देबो, मर जाबो। हम तब कही तब उठ के बैठ जाओ, नहीं ठंडी लाग जाई, बिना मतलब के मर जाबो तू अब्बे। गबजू यस है, तोहार सारा पोल गए खुल है। सोझे सोझ कबूल देउ, इनके मेहरारू कहाँ है, कौने लइके गयो तू, काहे के लइके गयो तू? हाँ, तोहरे मेहरारू ना, एकर मतलब तू केहू मेहरारू लइके भाग जाबो? का तरीका है? हाँ भाई, जैसा ये बेवकूफी कइन दिहिन, जब लइ गए तुहैं देखाइ दिहिन, तो तू आपन नंबर दइ देबो इनके मेहररुआ कहिया? हाँ, ई कहाँ के तौर तरीका होए? ना, ई ना चल पाई यह गाँव में। अब यका खरती अब्बे हम बलाई थे पूरे गाँव का पंचायत। गबजू, जान लो, तोहरे यहीं कहूँ तिल धरे भर का जगह न राखब, एतना मार तोहे मरवाए देब कि बर्बाद होइ जाबो तू, केथो करम लायक रहि न जाबो। का करबो तू मेहरारू इनका लइके, कहाँ लइके गयो, सोझे सोझ कबूल दियो तू। हाँ काका, वही नंबरवा पर बतुआत रही, जवन लिखा रहा नोटिया पर काका। अरे हमार काका, हमार जिंदगिया चौपट होइ गए काका। ई गबजुआ हमें बर्बाद कर दीस काका, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए काका। छह रोजिया हमरे घरा नाई रही, उ निपटा दीस हमार, हमार बेड़ा गर्क होइ गए अब। चुप रहती ससुर गदहा, बहुत सारे बेड़ा गर्क होइ गई, गर्क होइ गई, गर्क होइ गई। का जरूरत तुहैं परी रही का कुल खुमज पाले का, हाँ? ससुर गलती अपना करी है, बेड़ा गर्क होइ गए, तब जा टहरो और पी लियो दो चार चिलम गांजा, बहुत सारे। हाँ, एक बतिया और हमरे समझ में नाई आवत है यह मामला में। जब तू जान गयो रहा पहलन कि फोनवा बतुआत है केहू दूसरे के नंबर पर, तब वपहा तू नाई निगाह राखे रहा। पहले निकुल तू देख लेते, जांच पड़ताल कर लेते, तो ई मामले ना आवत यहाँ तक। काका, उ कहत रही कि हम अपने मौसी से बतुआई थे काका, हम थोड़ा सा विश्वास में मारा गयन। कौनो रकम करो काका, हमार जेरा बचाइयो, नाई तब हम जियब नाई, हम मरिन जाबे का बताई देत है। सबका सीधी बात कही, गबजू तोहरे मेहरारू का गायब किहिन, गबजू लाए के दे हैं, ठीक है? चाहे ये सोझे दे हैं, चाहे टेढ़े दे हैं, चाहे जौनी रकम दे हैं, यही लाए के दे हैं, एका हम बताए देत है, यह फैसला है। अब जैसे काका तोहरे सब कहत बाटे तो कुछ तो सोचही का परी। अब इनका मेहररुआ इनके संघरिया नाई रहा चाहत है काका, हमसे बतुआ बतुआ के उ हमरे सथवा रहा चाहत है। हम का करी, हमरे नाई है तो हमरे घरा बस जाए दियो ना हुए तब। का रे सारे लुच्चा, वहीं तक तो तोरे सथवा रहबे नाई की तोर घरा। अरे घरा तोहार दिया फूंक, ठीक है? बेघर होइ जाबो तू, मांगे भीख ना पाइबो ससुर नाई का। इज्जत चला के ओकर मेहरारू जाई, बस का बताई देत बाय। यही भल मनसाहत है, दोबारा नाई कहब।